बाबा, पालागी। खुश रहो। ना गंधाए लागी। हैं? कौन हुआ रे? कौन कहिस? कौन कहिस? लाठी ला, मार लाठी ला। बाबा, लाठी ला। बाबा, शांत हो। बैठो, बैठो। सेठवा मार के भगाए दीसी। और तू भाल भौकाल बनाए घूमी, हम का करी यार? अरे यार, ब्यूजिया जाए लागी तो हम खुदे मूर्तियां मंगाए देब यार, तुम टेंशन ना लेव। कि नोटे बरसेला तोहरा नथुनिया पा, जब हिलावेलु कमर हारमुनिया पा, नोटे बरसेला तोहरा ए भैया, ठगई के पूत। हाँ? अरे यार, हमार नाम है, नाम लेके कहा, हमरे बप्पा के नाम लेके काहे कहा था यार? यार, वो सब तुम छोड़ो, पहले हमें ये बताओ कि 2 दिन बचा है मूर्ति लावे, चंदा वंदा नाय मांगे हो, कैसे हुई, का हुई? बप्पा तो आ रहा है यार, दे तो नहीं पकड़ा जइहैं। बा यार, चंदा वंदा हम नाय मांग पाइबा यार। तो के जाई मांगे? अरे, पर साल मांगे रहे, सब 2-2 हजार रुपया लिखवाए दीन, और जेकरे के कहेन कि भैया तू 2000 लिखवाए हो, 2 रुपया दिया था, केउ 20 रुपया दिया था, अपने जेब से पूरा भरे रहेन। अच्छा, चल। भैया, अब से हमसे ना हो पाई, बस तू जाओ काटो चंदा। अरे यार, हम तो जाबे करो, लेकिन मेरे भाई अध्यक्ष के लड़का हो तो तू साथे संगरी चलिहो ना चलिहो? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, हम चलित है, लेकिन आगे आगे तू चलबो, हम पीछे चलब भैया, हम आगे ना रहबे। ई तो कौनो बात नहीं भाई यार, कि तब नहीं जाब भैया, अगर चले के तो तू आगे चलबो, हम पीछे चलबे। अच्छा मेरे भाई, ठीक है, चल यार, कौनो मेर चंदा हो जाए ना, बप्पा तहार बेइज्जत होइहैं, हम ना अच्छा, ठीक है, चल, चल। हाँ, चलो। चलो। अच्छा भैया, ये बताओ। हाँ। तो कुछ लाए है, लिखे उखे कहीं पैसवा? अरे हऊ बड़ा चूतिया आदमी यार, जंतरी वंतरी होई हम कौनो मने कि ओका हरदम ले घूमा करबे। तब वो कहाँ मिली? चलो घरे ले ली थे और अच्छा, का? अच्छा, हाँ, ठीक है, चलो, चलो, चलो। बड़ा देर होइ गया यार, कहाँ रह गया यार? ये कापी आने गवा है कि मने पूरा कपिया गड्डिया आने गवा है, हाँ? के जानी कहाँ रह गए? चल भाई, चल रहे हैं। अरे, बड़ा देर कइ दियो यार, के यहाँ कहाँ रह गए रे मर्दे? अरे यार, पढ़ाई लिखाई छोड़े 100 साल होइ गवा, तब एक हम हेरे ना परी, वहीं रखा है कहूँ ऊपर है। चलो, चलो, हाँ? चंदा काटे चलो। अरे, जब से टेलीफोन मोबाइल के प्रचार होइ गवा, और तब से डाकिया बेचारा बेकार होइ गवा। बताओ, बताओ, भैंस के नादम भूसा हइये नाय है, और सबेरे सबेरे गायब होइ जात हैं, कानी कहाँ। अरे राज, ए राज, यहाँ आओ। तहार बप्पा लोग कहाँ चला गए? मने भूसा ऊसा डलिहैं उम्हे कि नाई डलिहैं? हाँ, खाली रोटी तोड़बो बैठ के। देखो ठगई। ए, जबान संभार के बोलो, वो हमरे बाप के नाम है, अच्छा, जो छोड़ यार। जो लेके बोलो। अरे सुन, सुन, वो देख बाबा बैठा गावत है। हाँ, हाँ। चल पहले वनही से बोहनी करा जाए, बूढ़ पुरनिया के बोहनी बहुत बढ़िया होत है यार, आओ। चल, चल, हाँ, चल, चल। चल। मने दिमाग खराब है घरा भर के रे, जाके जितना जनी घर में बैठी ही, बताए दो कि वैसे रोटी नाहीं मिलत है। भैंसी के यहाँ लाए के वहाँ भूसा उसा डाला है। चल निकल, भाग, भाग। आ गए इससे, भाग। ए बाबा, पालागी। खुश रहो। ना गंधाए लागी। हैं? कौन हुआ रे? कौन कहिस? कौन कहिस? लाठी ला, मार लाठी ला। बाबा, लाठी ला। बाबा, शांत हो। बैठो, बैठो। हम्मा तो लागत है भैंसिया बाहर से बोल देहिसी। हमहू लागत है भैया। भैंसिया बोला थी, मने हमें बुड़बक समझा, हाँ? बाबा, देखो, सानी भूसा नाई दिया होगा, गुस्सान होए बोल दिस होए, कौन बड़ी बात है? काम बताओ, काम, काम बताओ, वैसे ना आवत हो अब आई गए है दशहरा, रखे के मूर्ति तो चंदा अन्ना कुछ कटाए दो, परसा लिया गया 4000, 2000। हैं? चंदा? हम न देब चंदा। कहे रहन तूसे, कहे रहन हम चंदा उंदा नाहीं काटे जाबे, तू ही हो यार, हमें बुलाए लेके आया। अरे यार, रुक जा बाबा, हम बात करे थे, टेंशन ना ले। बाबा देखो, इतना लंबा खर्चा है, अच्छा तोहरे लोग चंदा न देहो तो कैसे पूर होई? तो ई बताओ, ई खर्चवा हम पुरियाई, हम काहे पुरियाई खर्चवा? अरे थोड़े थोड़े सबे देबो तब्बे तो ज्यादा होई। जैसे इतना तू दे दो, इतना वो दे दे, उतना वो, मने सब जने थोड़ा थोड़ा दिहे तो पुरियाई जाई। ना, ना, हम चंदा ना देब भैया। अच्छा वजह बताओ, काहे ना देबो? वजह का बताई, तोहरे विश्वास नाई मनबो। हाँ। हमार नाती गवा प्रसाद आने परसाल। तो अच्छी बात है। अउ मने हम चंदा दिहे रहन पूरा 20 रुपया। अब बताओ, गवा प्रसाद आने, वका एक्को मूठा प्रसाद नाई दिहिन। बड़ा ढेर दे दिहो रहा 20 रुपया। मने 20 रुपया कैसे आवत है, कुछ पता है? तूने कहा का है, एक मूठा नाई दिहिन। हाँ, एक मूठा। अरे, इतना दे दे तो 20 रुपया बराबर है बाबा, लेकिन देखो, अब वो सब बात पुराना होइ गया, भुलाए जाओ, वो सब रहे वहीं कल्याण आदमी कई दिन है। अब देखो, असो चंदा कटवाओ, असो बहुत बढ़िया प्रोग्राम होई, टेंशन ना लियो। ना भैया ना, हम तो ना दे पाएब कि तो असो तोहरे एकदम पक्का वादा करो कि हमार लड़के जइहें तो खाली हाथ ना अइहें। हाँ, ना अइहें खाली हाथ, हम वादा करी थे, प्रसाद दे भैया बटिहैं ठगई। प्रसाद हम अपने हाथ से देब तोहरे लड़का, ठीक है? हाँ, सही। चंदा कटवाओ यहाँ। अपने हाथ से ठगई भैया बटिहैं प्रसाद। हाँ। तो ठीक है, तू ठगई के हो यार, जबान संभाल के बात करो, कही थे। भुलाए जाए थे भैया ठगई पोत। हाँ, हाँ। ठीक है। ठीक। बाबा, चंदा कटवा दे। लिख ले, लिख ले। हाँ, तो कितना लिखी? 11 रुपया लिख ले। वाह, लो। 11 रुपया माने का, कम से कम 500 के चंदा कटाओ। अरे बाबा, 11 रुपया में तो आजकल अगरबत्तियों ना आवत है एक पैकेट यार। आवत कैसे ना है? आवत कैसे ना है? मने हम दुइ दुइ अगरबत्ती लइके आई थे 11 रुपये में, 10 रुपये में आवत है। कुछ बढ़ाइ दियो, कुछ। बढ़ाओ कुछ यार। चलो ठीक है, 21 लिख लो। अरे कम से कम 101, 51 तो दियो यार। भैया हमरे ना है, उधार लिखे को तो 2000 लिख लो। उधार ना लिखे मालिक। अच्छा चल भाई, अच्छा बाबा, 51 लिखे थे, 51। चलो 51 लिख दो, चलो बाबा दे दी। नमवा का है बाबा? जोखन। यार परसरिया ढिल्लन लिखवाए रहे हो यार। ढिल्लने लिख लो। हैं? अब सब हमें कब्बो ढिल्लन कहत हैं, कब्बो जक्खन कहत हैं, हम ही नहीं जान पाई थे हमार का नाम है। अच्छा ठीक है बाबा, वो सब छोड़ो, चाहे जो नहीं बुलावे, लाओ अब चंदा दो, लिख गए 51। चलो पंडाल में देबे आइके। अरे यार, ये पंडाल में देबो तो और कम हो, पहले वाला कैसे होई? बेईमानी ना करो बाबा, दियो यार, 51 लिखवाया है। अब देखो, हमरे लुंगी में जेब तो है नाहीं, हम यहाँ एको रुपया तो धरे नाहीं हैं। देखी, देखी। नाहीं है यार, जेबिया देखो। अरे रहा दे यार। चलो वहाँ जाओ, पंडाल में आइके देबे यार, दिमाग खराब पंडाल में देबो तो डबल लागी, 151 लेबे। ए, जा, जा। हाँ, ठीक है, चलित है। पाए लागी। खुश रहो, खुश रहो। ना गंधा लागी। अरे यार, उठा लठिया तो रे। बताओ, 15 दिन से होइगे बम्बई से आए, हमें मारे लाज शर्म के हम घर से बाहर ना निकलत रहे। हे भगवान, कोनो मिल ना जाए। अरे यार भैया, रुको यार। भैया, बड़ा दिन के बाद देखाने, सुना है कि 10 दिन पहले बम्बई से आया है यार। अरे दोस्त, बड़के भैया बम्बई से आए हैं, कम से कम 5000 के चंदा काट। हाँ, कम से कम 5000 तो रहबे करी। नमवा का रहा? अरे भैया, बिरजू नाम है, लिख लियो। हाँ, ठीक है, लिखे तो 5000। अरे भैया, 5000 का के लिखबो यार? अरे यार, तब तू बम्बई से आओ तो 5000 के ना, तो 5 रुपये कट रहे। यार, यार, राज क्या बात बताई थी? अरे यार, का भाई? अरे भैया, का करी यार, सेठवा मार के भगाए दीसी। और तू भाल भौकाल बनाए घूमी थे, हम का करी यार? कोई पता है ना भैया, 20 रुपया लिख ले यार भाई। 20 रुपया? अरे चंदा कटाओ थो कि भीख दिए थो यार? अरे भैया, लिख ले यार, का करी, मार के भगाए दीसी, कौनो में इज्जतिया बचा ले हमरो यार। अब ये कुल कहाँ से आवाज, मार भगा दीसी, माला पहिरे हो, पैंट बुशर्ट, जूता एकदम पहिरे घूमत हो यार। अरे कुल बप्पक हमरे दियन हो यार भैया, लिख ले यार दादा, 20 रुपया। यही चाल रही गया तो दशहरा ना हो पाई भैया। का कह रहे ना? अब प्रसाद मांगे जइहे तो कहिए कटोरा भर के घर भर के संती दियो। ऐसा होई? अरे भाई, कटोरा भर के ना मंगबे यार, दुइये तीन ठो मांगब। अरे यार, तू आज जब चंदा दिया तब ये हमार बात करत, ये प्रसादवा लेके भाई ना, ये बड़का कटोरा लेके जाबो, कहबो लाओ घरा भर के संतिया। ना भाई, दुइये दाना ना दो, हम चल जाई हमें, मतलब यार भाई, चलो यार, ले लो। बेइज्जती हमार ना करवाओ भाई। चल ठीक है, बताओ। नाम बताओ। लिख ले 21 रुपया भैया। अब लिखे का 21 आए दे दिया यार, चलो बहुत कंजूस आदमी हो, मार भगाए का करी से चूरन देत हो हमरन का। अरे यार राजन भाई, राजन भैया राम राम। अरे यार चंदा अंदा कटाओ तब जाओ, कहाँ चल रहे हो यार? काटो बहुत, बहुत का। हाँ, कितना काट दी? काटो 551। हाँ। ई भाई मर्द वाला बात। ई बढ़िया बात भाई यार। रुपया दिए थे, क्यों 5 रुपया दिए थे? बुढ़ऊ बाबा रहे, पकड़ तो का? बुढ़ऊ बाबा रहे, मैं का कहा था, 51 रुपया काट दो, वो हम आज पंडाल में देबे। बताओ, ई ऐसन करे के चाही? बाकी व्यवस्था कैसे होई यार आखिर? काट दो, काट दो। हाँ, ठीक भैया, लेके आओ। जाओ, पैसो ले आओ, जाओ। भड़कता पान लगाओ। ए भैया, उड़ता तीर वाले, आओ यार, आओ। हाँ भैया, बताओ। बताओ का, नवरात्रि के चंदा कटवाओ। हाँ, नाम बताओ। नाम पहले हम ना बताए, पहले के के कटावा, एका बताओ। अरे यार, इतना लंबा लिस्ट लिखा है ना, अरे, सुना, ऊपर वाला ना पढ़ो यार, राजन भैया से नीचे वाला पढ़ो। 20 रुपया, नहीं, 500 लिखा है, 20 रुपया, 10 रुपया काट लो, हमरो 50 रुपया काट लो यार। अरे यार, राजन भैया, ये इतना जब 500, वो यार छुद्दा वाले हो बाबा, अब छुद्दा लिखो, तो अपन नाम बताओ, 500 कटाओ, वैसे कम ना कटी चंदा। हमार नाम है पथरू यादव, और ऊपर देखो भैया, ज्यादा चंदा ना दे पाए, 200 रुपया दे पाए। देखो, उड़ता तीर के व्यूज ऊज ना जाते यार, तो अगले साल ले लो, 500 दे देब यार। यार, ऐसा करियो तो कैसे पूरा काम हो यार? मूर्ति लावे के, प्रसाद, डीजे पीजे, टेंट, पूरा यार खर्चा बहुत। खर्चा की लिस्ट देखो पहले तू। अरे यार, व्यूजिया जाए लागी तो हम खुदे मूर्तियां मंगाए देब यार, तुम टेंशन ना लेव। अगर जो यह चाल रह गए ना, तो दशहरा सारा ना कह पेबो इनके लोगन के नाते। पूरा पाप तुहे लागी। अरे यार, हमें का पाप लागी? तू 200 लिखो, पैसा लेव, अब अगले साल मूर्ति लाए दे, व्यूज जाई तो यार। लिख लो भैया, लिख। चल भैया, हाँ, नाम फिर से बताओ तो। पथरू यादव। हाँ, पथरू यादव, 500। 200 यार। हाँ यार, ठीक है यार, लियो, 200। बाकी जौन चढ़ावा बजाओ, खैर मंदिर चढ़ा उढ़ा दियो। हाँ, हाँ। हाँ, चलिए तो ठीक है। ला, ला, पैसा ला। चल। पैसा तो हम भुलाइन गए रहे यार। अरे, तू भुलाई आओ। अरे यार, डॉक्टर साहब, रुका यार। रुको यार। का बा भैया, का बा? यार, डॉक्टरी करे लागे यार, चंदा अंदा दे तो सारा टाइम आएगा यार। देखो, सबका चंदा हो चुका है, तोहरे भर बचा है। अरे यार, हमार बचा है, ले लियो भैया। हाँ, तब नमवा का रहा? संदीप नाम है। हाँ, संदीप, कितना काट दीन का है? 1000 काट दियो। नहीं यार, 1000 ज्यादा हो जाई। अरे यार, तू डॉक्टर मनई हो यार, 1000 कटवाओ। अरे, 1000 ज्यादा हो जाई भैया। अरे यार, डॉक्टर तो पानी भर के अगर लगाए देते तो 500 ले लेते, 1000 चंदा दे, कौन दिक्कत है? लगाए देते हैं यार, कि हम ही भर लगाई थे। हाँ, तो वो सब ना जानी थे, दवाई ववाई बढ़िया करो, पब्लिक सब तोहरे लगे जाती पूरे गाँव के, गाँव में चंदा दे में तू कसरियात है मर्दे। अरे नहीं भैया, कितना, 500 काट दियो। अच्छा, काट दियो, चलो यार, काट दियो धीरे नमवा फिर से बताओ तो। संदीप। संदीप डॉक्टर। संदीप डॉक्टर। 500। हाँ, ठीक है भैया। ठीक है। आए, ये हमार कुल चेलवे कहाँ चला गए बताओ? गाँव भ्रमण करे के जाए के रहा। चलो, आज अकेले चल के घूम आई थे। अरे मुखिया जी, राम राम। हाँ, राम राम राम। अरे मुखिया जी, टेंट लगाओ, खड़ी करो गाड़ी, कहाँ चल रही हो सुबह सुबह? हाँ, का बात है? बात वात कुछ ना है, एक काम करो, तुम गाँव के मुखिया हो, चंदा अंदा कटवाओ कुछ, या पूरा गाँव कटा ली चंदा यार। हाँ। चंदा काटे आया हो? हाँ। अच्छा, ठीक है। अरे देखत का हो, चंदा दियो, वहाँ मुखिया आदमी हो तू मर्दे। केकरे घरे रहत हो बच्चा, हम चीन्हे नाई तोहरन के यहाँ। हम रंगई के लड़का होई। हम भोंगई के लड़का होई। नहीं, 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 मुखिया जी, ठगई के लड़का होई। फिर यार तू कही दे हमरे बाप के नाम ना लिया करो तू। अब गलत क्या है बताओ हम तो गलत बताई चाहे जोन करी, तुझसे कौन मतलब? हाँ। ऐसा है बच्चा, दोनों जने लड़ो वड़ो ना, ठीक है? और चंदा दशहरा खत्ती काटत हो। अरे मने अब और का दीपावली काटो पहले ही। ई बताओ, पढ़े वढ़े जात हो तो? अरे अरे पढ़ाई से कौन मतलब है मर्दे तू का? चंदा मांगे हैं, चंदा दियो। हाँ। जवन हम सवाल पूछे ओकर जवाब देओ, पढ़े वढ़े जात हो? जाई तो है पढ़े हमरे। अच्छा, कई मा पढ़त हो? नौमा। नौमा। तू? 10मा। 10 में, हाँ। तब? तो बच्चा पढ़ाई वढ़ाई करो तोहरे, और चंदा चुंदी के चक्कर में ना परेशान हो, पढ़ लिख के कुछ डॉक्टर इंजीनियर बनो, देश के सेवा करो। चंदा में काहे परेशान हो जब हम हइये हन तब? अब मुखिया होए के हम पूरे गाँव के देखित है, चंदा तुहें मांगे का जरूरत पूरे गाँव में यहाँ? हाँ? यार मुखिया जी सही कहा थे यार। अरे वो चंदवा दे के नाते कहा थे यार। नहीं मुखिया जी, सब बात नहीं, चंदा दे के नाते तू ऐसा कहा था। ऐसा है तोहरे चिंता न करो, पूरा पंडाल के खर्चा हम उठाइत है, ठीक है? अब अभी तक जितना जन के चंदा मांगे हो, जाके सबके चंदा लौटाए का, मने हमार बेइज्जती करे भी हो यार। अब मुखिया जी पहले ना बतावे के चाहे, 2 दिन बचा है तब। तब हम तुहें बतावे जाई, जब हम पूरा व्यवस्था पहले से करे हन, हमार चेला लोग करत हैं, कहूँ देखात है हमार चेलवा, देखाओ। बात तो सही है मुखिया जी। ठीक है, तब लियाओ कलम कापी, ना कलम कपिया हमें लाओ, चंदा वापिस करे के है ना। हाँ, जाओ एका सबके चंदा वापिस करो। बच्चा लोग पढ़ाई लिखाई करो, थोड़ा ओपे ध्यान दो, तोहरे जैसे युवा लोगन का देश के जरूरत है। हाँ यार, हम जैसे बूढ़ बुजुर्ग जो है, कहा था, सही कहा था। ये सब धर्म कर्म के काम हमरे जैसन बूढ़ बुजुर्ग के ऊपर छोड़ दियो और जाओ, तोहरे परेशान ना हो, ठीक है मुखिया जी, राम राम। राम राम। अब अपने बप्पा के बताए दियो कि समय से पंडाल में पहुँचिहैं, अध्यक्ष हैं वहाँ। हाँ, हाँ, हमरे आरती आरती टाइम पे पहुँचा जाए। हाँ, इनके बप्पा के बताए दो, नहीं है अध्यक्ष। हाँ, ठीक है, राम राम मुखिया जी। ठीक, जाओ, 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 राम राम, जाओ। हाँ भैया ठगई। देखो, राम दे मार दे फाट जाबो, तो आज के बाद मेरे बाप के नाम ना लियो। ठीक है यार भैया, जौन भी हो यार, मुखिया जी जौन है, बहुत सही बात कही नी। हमरे पढ़ा लिखा जाए और कुछ बना जाए यार, चंदा अंदा काटे काम बप्पा उप्पा कटिहैं बंद करिहैं, और मुखिया जी ले लीनी जिम्मेदारी पूरा, अब कौन टेंशन है आखिर? बात तो सही कहा था यार। हाँ, चलो हमरे पढ़ाई लिखाई पर ध्यान लगावा जाए यार, अपन परीक्षा आवे वाला है। हाँ, हाँ। हाँ, चलो। चलो, चलो। तोरे ये गांव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करते हैं का? अरे नाही साहेब, का कहत हो? अरे मैं तो भगवान है हमरे गांव मुखिया। ए यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो तब महीने से। अरे साले, झूठी गवाही देता हो। अरे नहीं साहेब। गली गली में चोर है, गली गली में चोर है।